पकड़। अरे बाप रे बाप। मुंडवा के बड़ छिदना है। ना है। जौन जौन आइटम है दोस्त, कि हम का बताई, आइटम के नाम गिनाए गिनाए में राल पानी सब चुआए लागी मुंह से, हम का बताई। अरे, कहा थे कि बहुत कुछ खाए के मिली। चला जाए। देखा जाए। तो सदियो नहीं हुआ तो क्या तुम लड़का के छेदना कहाँ से? बताइए, तुम खाली चले आओ बस। अच्छा, अच्छा, ठीक है, ओके, हम आइए थोड़ी देर में, हाँ? सब फ्रेश कर आएंगे एकदम। चलो, चलो। गाड़ी वाड़ी छोड़ो, पैदल चलो जल्दी, बर्दाश्त नहीं। पैदल कहाँ जाए मिले यार? बर्दाश्त ना होता यार। बेइज्जती करावे जी भाई, कहाँ? लो ना यार, जल्दी से। हाँ, चलिए इधर। फोनवा लगाई ली। और खोल जल्दी से। हाँ, हेलो, कहाँ पे हो? आपके मोहरा खड़े हैं, गेटवा खोलो तो। अरे, कहाँ हो? खोल दिया है। तुम तो कहते नहीं हो। और का हाल है? और सब बढ़िया, बहुत तगड़ा इंतजाम किए दोस्त। और बैठा था गद्दिया पे यहाँ। अब जौन मिला डब्बा दिखाई डब्बा। बात है यार। अरे बैठ तो जाओ, आराम से खाए लियो, बैठो तो। सब तोहरे खातिर लगा हुआ है, परेशान ना हो। ठीक है, ठीक है। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। हाँ, तो स्टार्ट करो भैया। लो। अरे आराम से खा, अभी और मंगा ले, खा तू, हम तो खावा है। कौन आदमी बुला ले रहा है, सब ऐसा खात है, लागत है जिंदगी में कब्बो नहीं देखी ना खात। लागत हमें डॉक्टर बुला पड़ी, इन लोग का पेट फूला। ये भैया, आराम से, आराम से खाओ। अरे बताओ, इनका बुलाओ रे, 15 आदमी क हिस्सा अकेले खा ली, बताओ। लागत है डॉक्टर बुला पड़ी तो नहीं तो पूरा करवाई खत्म कर दे, तो लागत हमार तो बेइज्जती नहीं होई, डॉक्टर से फोन कर दे। हेलो, अरे डॉक्टर साहब बोलत हो? अरे हमरे वहाँ चले आओ, तो यहाँ बुलावा रहा है, तो ई मल खा ली ने कि चल नाहीं बाबा, तो तुम तुरंते चले आओ, ठीक है? हाली आओ। जब कमी है का? अरे यार, भूख लगा बहुत तेज हमरे। 20 आदमी खाया अभी तो का सुकून नहीं है का? पूरा आदमी के खाना अकेले खा लियो। आदमी कहाँ खावा यार? चाय नाश्ता अगर इनमें रह के तो ना बुलावा करो यार। अब इनमें हम तुमका ना करे यार, तुमको बोले, बोले करे। तुझसे खाना निहारे दे तो खाना पीना में यार, कौन मिल गया आदमी है? जब खावा ना तब का बुला लिया? 25-30 आदमी के खइया भैया, तो कोई तुमका चुप करी, कोई तुमका बैठाए रही? अबे पेट को थोड़ी ना खाई लेबे। भैया देखो निकरा हुआ था पेट। अरे सरवा, जब खावे के रहे तो तू वैसे बना ले रहा। तू लोग का बुलाए खवावे के देखो उल्टे था इनका बतियो। चल, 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 चल। जूता निकाल के मर। इंजेक्शन लगवाई तो दोनों जन के अच्छा रचा रहा बहुत। अपना इधर रहा बस बुलवावा है, लगवाई तो। मरीज जहाँ लेते नहीं आते हैं, फोन करते हैं कि यहाँ चले आओ, यहाँ चले आओ। डॉक्टर साहब, हाली यहाँ, वैसे यही आई दोनों। हाँ, देख लो इनके हाल। अरे डॉक्टर साहब, कोई पेट एकदम सही है, कोई दिक्कत हमें नहीं है। हाँ। दिक्कत इनका कुछ हुई है, हमका कोई दिक्कत नहीं। अरे डॉक्टर साहब, अगर पेट दिक्कत ना हो तो ये सब कहाँ हो? उनका ही सब कहाँ हो? ए, डॉक्टर साहब, 20 साल से खाए ना, भूख लाग रही है। 20 साल से खाना नहीं खाए, क्या हम पर रहते थे? जंगल में रहते रहे डॉक्टर साहब, वो कहाँ रही गए? अच्छा, तो आज दावत में सब उड़ा दिया, हाँ? सब खत्म कर दिया इनका। अरे चल नहीं पावा डॉक्टर साहब, दवा दो इनका, सब ठीक ठाक हो। तो चलो। ये देखें भाई, ये पूरा तो नहीं है। अरे यार, तो ज्यादा खा लिया है यार। तो चेक कर लो डॉक्टर साहब, कहाँ बताइए, बुलाए थे, बताओ। ये तो बहुत ज्यादा यार। हाँ, दवा दियो डॉक्टर साहब। ये तो इंजेक्शन लगाना पड़ेगा। लेट जाओ। ये बाप रे। इंजेक्शन लगेगा। लेकिन हमरे कोई बीमारी नहीं है। नहीं, नहीं, अरे वो थोड़ा सा लीवर आपका डैमेज है, वो सही हो जाएगा ना। अरे इंजेक्शन लगवाओ रे, खाना ना मांगो रे। रुक जाओ। लगवाओ रे। चलिए, चलिए, हम इंजेक्शन लाते हैं। हाँ, इंजेक्शन लगवाओ। कौन मल के नहीं है यार? यार, इंजेक्शन तो मने हिम्मल खावा जाता कि कोई घरे तबाह कर दियो। काहे खातिर बुला रहे? बकचोद न मर रहे। बैठ जा, अभी सुई नहीं लगवावा है। अरे बाप रे। अब चित्र में सुई लगवाई तब पर। ये तो भर के लिए। हाँ, बैठ जाओ, बैठो। इंजेक्शन लगवाओ। इसको लो, लगाओ, लगाओ। पेट में। पेट में लगेगा। ये पेट में लगेगा। उठा, उठा। ये पेट में लगेगा। उठा, उठा। लाओ, डॉक्टर साहब की लगाई थी। अभी अभी ठीक हाँ, भाई, ठीक है, अभी इंजेक्शन लगेगा। हाँ, बताओ, काम ना। ये तो इंजेक्शन लगेगा। नहीं, लगा दो। चलो। लगा इंजेक्शन। ये लगा लो, नीडल लगा करके ना। हाँ, लगाइए, लगाइए सर। बस, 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 थोड़ी देर में आराम हो जाएगा। चलिए, चलिए। अच्छा, ये बताओ कि बनाई का बनावे के चाही? अबे यार, हम तो वो लेट लाग है। पहले जाके जल्दी से आओ। हाँ, कौन? दादा, बाहर निकलो, बहुत तेज लगा हमरे। जोर लागे लेटरिन। अरे, कह अरे, हाँ, लागे, लागे, खाई लिया का। अभी पेटवा पिरात है, कहाँ तक कम पिरात है अभी? अरे, खड़ा, खड़ा, जल्दी खड़ा यार। वो दावत में का पता नहीं कौन सुई लगवाई थी, पेट सा खड़बड़ खड़बड़। ए दादा। अरे, निकलो बाहर हो। हाँ। अरे, आ जा यार। तनी अरे, जल्दी अभी कर दे। 2 घंटा भवा, 2 घंटा भवा, हमिन बैठे यार। जल्दी कर दे यार। आप नहीं भवा। अरे यार, बहुत जोर लागे यार। पल्ला ला तोड़ा रही बुआ। अरे दादा। हाँ। अरे छोड़ो हो। अरे हो यार। अरे 2 घंटा भवा, अभी चलो, आओ, चलो, आ जाए। अरे बाकी। दादा। खोल दियो, खोल दियो। अरे 2 घंटा भवा, अभी रुके रहे यार। अरे दादा, 3-4 घंटा। 2 घंटा अभी भवा। चल भाग, किधर खत्म, चल, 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 जल्दी, जल्दी, जल्दी। दरवाजा खोल दो ना। तू दरवाजा खोल, ज्यादा हो। Oh no! खोल दे। ये खोलो ना। नहीं बोलते, भाग, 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 छोड़, भाग। No, no, no. खोल, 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 भाग, पकड़। अरे बाप रे बाप। घुस, घुस। ये मुँह फोड़ भाग गवाओ। आराम से, आराम से, जल्दी से आयो। चला, हम जाए घर। भाई, गवाओ। अभी ना है भैया, अभी ना है। चलो यार। टाइम लागी हो यार। आपका फोन मिला है। जल्दी हो जाओ, जल्दी जाओ। अरे, अरे, रुक जाओ यार। अरे, अरे, भी सोच ले, भी सोच ले। No, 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 no. अरे, यार, निकल, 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 बाहर निकल। हाँ, आपसे फोन मिला है। अबे, अबे, अबे। कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया।